अब यार, यहीं बैठे पहले सोहतावा जाए। हाँ यार। कहो, कल ससुरारी के रहे, का माहौल रहा है? का माहौल रहन यार, बहुत जान ला, एकदम मारी सरवा हमार हमका परेशान कई धाई दीस। काहे? अरे यार, बराती गवा गा ना। हाँ। बड़का सरवा के बियाहवा रहन है। हाँ। छोटकवा सरवा इतना लंठई करत रहन है कि पूछा जिन। अरे भाई के शादी रहा, लंठई ना करे। हाँ, अब धीरे धीरे मान ला डीजे दुआरे के चारे पहुँच गवा। हाँ। अब ओका सारे के हम हेरत ही यार, छोटका सरवा का। अच्छा। हेरत ही यार, तो ऊ सार हिलावत खड़ा रहने। का हिलावत रहा यार? स्प्रे के बोतल यार। अच्छा। हाँ, तो फिर ओकरे बाद हुआँ से यार ओका लियाए उआए गए। हम कहे, "चल नाच ऊँच ले तनी के।" नाचिस ओचिस यार। ओकरे बाद ना, इतने में यार ऊ आन्ही, ऊ पानी आए कि सब मार भगदड़ मच गए। हाँ। भगदड़ मच गए यार, तो ऊ जानता है सरवा हमार यार, ओका हेरे लागे फिर हम सारे का। हाँ, उड़ गया। उड़ी ना आएगा। हाँ। ऊ सरवा यार लेहे पड़ा रहने किनारे। काव लेहे रहा? खटिया यार। अरे, तो पहले बताओ, अगर खटिया लेहे पड़ा रहा ना। तू का जाने? अरे, हम जाने बोतल वोतल लेहे रहा। नहीं यार, ओकरे बाद गए यार उठावे। हाँ। ओका उठावे लागे, घुसुरई लाग। का? अरे यार, पानी बरसा रहन यार, चेहटा भरान। हाँ। ओहमा लतवा घुसुरई लाग। इस तरह बताओ था जैसे कुछ औरे रहा है। ये खूब मजा ले है ससुरारी में। मजा तो बहुत लीन भाई। कहू अच्छा, सढ़ुआइन उढ़ुआइन इकट्ठा भए रही हुई है खूब ना? अरे पूछा जिन यार, एकदम जैसे लॉटरी लाग गए रहा है। हाँ। हाँ, हाँ, इनाम खुल गए रहन। चल वहीं हम और एक को आखिर कहबे ना भैया तू यार। अरे यार, दिखाबे नहीं भैया यार तू हमका। अब भाई हम कहे चले के ये कहते बस एक उल्टे है नहीं गया। नहीं यार, उल्टा काहे के निगाह है यार? यही बारे कहे ना। हाँ। हम तो तोरे साथ हो रहे, हम ना कहे। हाँ यार, तू भुलाइ गए होबे, मान ला, ससुरारी में जाए में यार खुशी रहत है, अब भुलाइ जाए के होत है। अच्छा। तो और आगे कहानी अबे नहीं सुना यार। बतावा। अब जब यार घुसुरई लाग गोड़वा ओके, हाँ। तब यार देखत ही तो यार दुलहिनी के भाई दौड़ा चला आवत है। दुलहिनी के भाई? हाँ, हाँ, दुलहिनी के भाई, मतलब उनके सार, हमरे सार के सार। अच्छा। ना, दौड़ा चला आवत रहे। अब एतने मा हमार सरवा देख गा। तुरंते यार उ देखिस अपने सरवा के ना पोंछई लाग। का? उहे चेहटवा यार। का बे? खटिए पे सोवत रहत, का में ओकरे चेहटा लग गया? अरे यार, वही तो घुसुरत रहन है। अच्छा। हाँ, उठावत रहे ऐसे, मतलब गिरा चला जात रहा निचवा में। अच्छा। हाँ, असल में नींद में रहन ना यार। हाँ। हाँ। ई बतावा, हाँ। ई कहाँ बोतल ओतल लेके निकला है यार? जात रहे दुई नंबर। अच्छा, हम कही का करे बिना एका लेहे टहरता है यार। 8 पीएम के पानी आई। अरे यार, मतलब 8 पीएम के पानी मिले लागे यार। हाँ। का करत है ऐसी बस वह। अच्छा, और बतावा का हाल चाल ये है फिर? ठीक है। कहो, दो ही दिन ना रहे यार, खूब मजा ले है। कहाँ मजा लेने यार, भौजी नैहरे चली गई रही। कौन भौजी? अरे तोरे दीदी यार। अरे यार, तू यार लंठाई नहीं है बतलात है। लंठाई का यार? और का? तू कहो खूब पूड़ी कचौड़ी खाए बे, रसगुल्ला हुआ। ए, रसगुल्ला, रसगुल्ला में तो लाइन लाग रही। हाँ। और का? रसगुल्ला में लाइन लाग रही, जान ला जे हुआँ पहुँच जाए, कैसे ओकर किस्मत या कि मिल जाए। अरे यार, इतना गर्मी में तबो लाइन लाग रही। अरे यार, लाइन न लागे यार। अच्छा। भागत भागत गए हम जहाँ चाउमीनिया उमीनिया लाग रहा था। पहुँचे हुआँ देखत ही चाउमीन खतम। खतम? तहार किस्मत खराब रही। किस्मतिया यार मारे रहन सरवे एकदम बेकार कई दे रहन। यही घर से यार लंठाई करब चालू कई दिए रहन। ओकर किस्मत खराब है, तोहरो को खराब कई दी। हाँ यार, बहुत ही गुस्सा लाग, हम सोचे पहुँच। यह गाँव में यार एक मजा रहत है। का चीज? अरे जौन ठंडी हवा हियाँ मिलत है यार, वो एसी एकदम समझ लो फेल है शहर के। और का यार, हियाँ शहर में आदमी बीमार होतन तो भाग के आवतन गाँव में। एकदम देखा ठंडी हवा चलता है एकदम। हाँ, एक नंबर के। चला जाए घरे यार। चला घरे, नहीं तो रुका, दो चार लौंडा को बुलावा, यहीं चिल्हार खेला जाए। सही कहता है यार। चिल्हार नहीं तो बतउब्या, सब इनके यह बोतल ले बैठा हैं, चिल्हार खेलिहैं। चला। जा तू। चल तो इमहू का सर, अभी अकेले हम कटहर पी ले।